अरे दखिनाही, ओ दखिनाही, ललकी, कहाँ गयू बहिनी? दू जनी बोलत नाई ना। ता भैया बहिनी, अरे हमरे देवरनिया दुई ठोरिया सुनती नाई ना, कब्बे से गोहराई ता, गटैया सुखाए के गोहरावत गोहरावत, का करी लेकिन सुनत नाई ना। का बा बड़की जिज्जी, गोहरावती है का? हाँ दखिनहा बहिनी, गोहराई ता, किंजा सुन ले तू हमार बतिया, कुछ कहवैया ही तुमसे। हाँ बताई बड़की जिज्जी। का बड़की जिज्जी, काहे गोहरावत रही हो? अरे बहिनी, उ का है ना, आज मना ऐसे का जानी कैसे कच्चा कच्चा हुआ, कुछ खाए के मन कहता, बना के खवा दे तू हमका। कुछ बढ़िया तीत तीत बना लो तू, जा तू। ठीक है बड़की जिज्जी, जात ही फिर बना लो, का लाई बनाई के? अरे दखिनहा बहिनी, जा तू मटरिया धरी बा छोल के, वही घुघुरिया छौंक लो तू, चहिया बना लो तू बस। बढ़िया तीत तीत बनाई, अच्छा? ठीक है बड़की जिज्जी, जात ही फिर बनावे। के मटकना को जीव जान या लाठी मारा सब काहे को ताए। बैठे बैठे एक नहीं एक, एक नहीं एक काम बरताए रहे हैं, नहीं तो। चलिए अब घंटा कितना घुघुरा चाय बनाई, बैठ गए अपना महारानी अस गाले फाँद धई के। सब काहे को ताए जीव जावा करत है हरदम। आ दखिनहा बहिनी, का सोचत या, जा फिर बनावत हुआ तो बना लावा। अरे ना मन कहत हुआ तो ना बनाओ बहिनी, का तुझे जबरदस्ती बनवाई था का घुघुरिया? जैसे हमार मन है का जानी कैसे भवा, मन ना कहता कुछ खाइन का, ऐसे कहता है घुघुरिया बनावे का और का, नहीं तो हम कहबे न करित। नाही बड़की जिज्जी, जात ही बना लो, हम कब कहेन कि ना बनउबे, कहीं तो जात ही बनावे हम। जात ही मटकना लाई तब तो पेलाऊ बनाई के। देखत या बहिनी हरा, हमार देवरनी हमका बहुत मोहात ही, जौन कही तो उतना तुरंते सुन जात ही, चाहे जौन कह दी। एक्के आखर कहब चाहे जौन बनावे खवावे ना, वही लागे तुरंते कहिए, "हाँ, हाँ, बड़की जिज्जी जात ही बना लो।" नाही ना करती कबो दुइनो, चाहे ललकी से कही, चाहे दखिनाही से कही। मला बहिनी हरा बहुत मोहाई थे अपनी देवरानिन के, भले बोली बरबराई थी, मला बहुत मोहाई थे अपनी देवरानिन के हम। जौन बोल दी, चाहे जौन बरबरा दी, जल्दी से उल्ट के जवाब ना देती हमें दुइनो कबो। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, बैठी है, चल तू गोबरा उठवा दे, तू कुछ करत नाई ना। तीन चार पलाई भर के धरे ही। ये उठवैया मिलत ना, का करी अकेले, कैसे बहाई? ये भतार काटा का जानी कहाँ रही, यहाँ कंटाइन है, चिल्ला के जा बैठी रहन, ठौर के तन के मारा और न बैठे पाऊ। कहन बनावत या दखिनाही घुघुरी घुघुरी चबाइत बैठी है, त इनके मारा घुघुरी न चबाए पाउब, जाई अब गोबर फेंकवाओ एक घंटा। ए बड़की जिज्जी, कहाँ खोई, यहाँ सुनती नहीं। चल तू ना गोबर उठवा दिया, बहाई दी। काहे इतना चिल्लात है ललकी, सुनत ना, का कनक बहरी है का अपने हम? तू का गोबर उठवा और केहू ना मिला, हम ही मिले ने, बैठे देखा देख ना जाता का तुमसे? मार गोहार मचाए दी औते मान दे पलाई गोबर का भली मारे है जमा जीत ले है बाटी। हमका वही तरह मोल ले ले बाटी है। अरे बड़की जिज्जी, कौनो बतिया कहत तो हरदम गुस्साबे करत हूँ। हमार का मतलब ई ना ना हम तुका मोल ले ले है। अब कैसे उठवाई गोबर, केहू हैया तो ना ना हुआ। बैठी नहीं, चल तू उठवा दे तू किंचा तू ही। तुका केहू ना मिले उठवावे का, हम ही खाली देखात है तोरे नजर में बैठी। चला उठवाए के आई, मारू नरक मचाए दिहो तनी देर में। इतना अच्छा खासा दिमाग रहा, मारू खराब करके धर दिहो पूरा। बड़ी बात चिल्ला चिल्ला के। हाँ, मटका टालिक ना ता दिमाग खराब है हुए, बैठी है मंथरा ही जाना बनी है। काम करे तनका जीव डरात है, बैठे बैठे खा कह दिया। और लड़ाई कह दिया तो तेज रही कही तई। का जानी कहाँ बा दखिनाही ना देखाते हो, कौनो काम में भिड़ाई नहीं है, नहीं तब लग बता देती जा दखिनाही के ले उठवा लिया। ये भला उठती उठवा कुंभकर्ण से बैठी है जान। हे बड़की जिज्जी, का सोचती है, चला फिर उठवा दिया तब बैठा। तो दू जनी है, दोनों जनी हमें देख ना मांग तू हम कहूँ बैठी जाई। हलिन करत रही तो खुश से रहबू तू, नहीं तो खुश से ना रहबू। तो हे बड़की जिज्जी, जो तुका बरबराई बरबरा चले बा ना, तू रहा जा चले का। हम जाते थोड़ थोड़ उठा के बहा देबे। इतना उठावे ना चल गया, कदू ना बरबराती नहीं है कब से। थोड़ थोड़ बहाव के रात बहा दे, तू का करे आए हो हमरे लगा, हमका बलावे, हमसे झगड़ा करे आए हो का तू? बोला हमसे बिना झगड़वा के कहाँ तोरे पेटवा के पनिया हजम होए, वो तो हजम करे के रहत कैसे न कैसे। चला अब चलता ही, का करे आए हो हमका बला, जरा उठवा के आई अब। नहीं रहा दिया बड़की जिज्जी, हम जाता ही बहाए आओ, तू जाबू तो हम जाबे न कर, जा फिर तू ही ना अकेले बहाए के आवा। अरे वक्त हम चाहते नहीं, तू चली जा, तू हम छुट्टी तो पाए जाबे करी। जा तू जो अकेले बहा के हो, तू सारा गोबर उठा उठा मुड़े धई के तो पता लागत कैसे कतरी मेहनत लागत है, कैसे बड़की जिज्जी बहावत है रोजे। आज दो तीन पलारी गोबर भर दे तो आज नकुना के ऊपर गुस्सा दिखाए हैं पूरा। इनका गोरू बछरू वाली टहल ना अच्छी लागत। घरे में बना लिए, खा लिए, बैठी रहे। चल तू ना का खड़े के सोचत ही, आजा चलता ही उठावे तो। नहीं तब तू जाबू तो हम जाबे ना करब गोबरे बहावे। जा तू अकेले बहावा की तो नहीं तो रहा दिया हम अकेले जाते बहा के हो। रहा दिया बहिनी, ना जाबू, जाते ही फिर हम अपन बहा दिया करब अकेले। का हुआ तोरी भरोसा है, सारा दिन तो वैसे ही हम गोबरा पड़ा रहा है। मोटकी फुरे अकेले चली जाए बहाए का गोबरा। अरे जा तू बहाए तो भरे रहता है, छुट्टी पाई जाइत। जैसे रोज भरत रहे से आजू भरे होती तो हम छुट्टी पाई जाइत रोजे। अरे राम हो, अरे बड़की जिज्जी बचा लिया, हम तो मर गए लागत है। अरे दखिनाही का भा कैसे चटाई के कुल गाला वाला आँखी आँखी में। कथम पठाए घुघुरी बना कैसे चटाई के। का भा दखिनाही कैसे चटाई गइस? हाँ बाजी दखिनाही का भा क्यों मारे सो झगड़ा वगड़ा कैली हो का बहिनी? कहाँ गए रही हो? अरे नाही ललका जिज्जी, हम तो मटरिया चोलते हैं ना, बंदरा नाही देखेन पीछे से मटरिया लेके भाग गा, हमका मरवा बहुत तीन चट्टा बहुत जोर चटाई गए ना, बहुत जोर पिरात, अरे राम हो काव करी हम। अरे दखिना बहिनी बंदरवा मारिसी का तुमका? अरे बड़की जिज्जी, आज हमका काहे तू काहे और तू घुघुरिया बना, तो काहे का आज बंदरा हमका मारा, तो इतने जोर जोर से हमरे बहुत जोर पिरात है, हम काव करी, हमका तो मार डाइस बंदरा आज। अरे बहिनी, हम तो तूका नासे कह देन घुघुरिया बनावे क। हम कहेन का बंदरा ए बेमारी काटा छुअल लइ जाए मटरिया, मरबो करे तुहका। अरे बड़की जिज्जी, बंदरा हमका घेर्रा घेर्रा वही घरा भरे मारिस ही, बहुत मारे बाटे हमका आज। अरे बहिनी, गोहरिया तूका लगावे क रहा, तो गोहरिया नाही लगाई हू, गोहार लगाई हू तो हम दौरी आइत न दुइनो मिला, हम अउ ललकी हियाँ रहेन। इतना जोर जोर जो तूका मारत रहा बंदरा। अरे बड़की जिज्जी, हम का करी, हमार हक्की बक्की सब बंद होइ गए रही, समझ में ना आवत रहा केका गोहराई केका ना गोहराई आज हम। अरे बड़की जिज्जी, जब तक सारी छिमिया खाए ना लीस बंदरा, तब तक घर से निकसा नाई। जैसे भागे करी वैसे एक चट्ठा मार के हमका वही अंगनवा में ढकेल दिए बंदरा। का करी, कैसे तूका सबका हम गोहराई, मारे डर के मारा गोहरियो ना लगन कि बंदरा अब्बे हमका और मारे आज। ललकी, चल जल्दी दखिना के दवाई ववाई लगा, बहुत जोर चोटाई गई बा बेचारी। हाँ मटकना भतार काटा, तोहार बहुत जीव जात रहा घुघुरी ता, लियो खाए त लियो पाई गई घुघुरी। कही ता ना गोहराई, कही ता ललकी गोहराई। दवैया लगा देबू तो खिया जाबू। अरे ललकी, का खड़ी होइके लखत है तै? चलतिस ना लइके कहे बेचारी के दवैया लगा, पिरात है, चिल्लाती है कब्बे से। बड़की जिज्जी, जाते दवैया लावे। अरे दखिना बहिनी, बैठा, अब्बे दवैया लावत गए बा ललकी। तोका पकड़ ले चलते, चला बैठाइत है। अरे बैठा दखिना बहिनी, अब्बे लावती है ललकी, दवैया लगा दे, अब्बे आराम आ जाए, परेशान ना हो बहिनी। अब तो हमसे गलतिया भइन बा बहिनी, नाके तूका तो घुघुरिया बनावे कह देहन, हम ना जाने सोए नहीं तो हम घुघुरिया कहित ना तूका बनावे बहिनी। हम जाने होइत घर में बंदरा बैठा बा तो। अरे बड़की जिज्जी, जैसे लइके मटरिया बैठे वैसे घर में से बंदरा निकसा, हम तो जनबो नाई भएन बंदरा कहाँ रहा, जैसे लइके बैठे वैसे निकसा घर में से बंदरा, मारे लाग, छोड़ के मटरिया खाए लाग हमसे।